गाँव में जेका देखा अपने अपने काम में व्यस्त है, हमसे कोई बोलते ही नहीं ना। सोचत ही कुछ बवाल कराई गाँव में, होइ जाए बवाल करे रे। और नमस्ते भैया। नमस्ते भाई। ये सब शादी बहुत जोरों पे है। हाँ, हाँ, शादी। आज एक से एक लड़की है, हैंडसम, हाँ। अति सुंदर, बहुत सुंदर सुंदर लड़की। बियाहे का हमसे तो चार पांच लड़की कहत हैं कि बियाह हे कमाबो करती, पैसा है। हाँ। ये गाँव की मेहररुअन खान नहीं ना कि बैठ के खाए। अच्छा। नहीं, वो महीनों 20-30 हजार रुपया कमा के देत ही। हाँ। अरे, कपड़ा ही ना पहनती, साड़ी पहन के दुनिया लपेटे रहे देही मा। हाँ। छोट छोट कपड़ा पहिना थी। अरे। बहुत गोर गोर, बड़ी अच्छी। हाँ। बियाह का क्या बताया? नहीं भाई, बियाह तो करवइया ही भाई। करवइया ए भाई, है? बहुत करवा देते यार। पक्का? पक्का? पक्का कराओ, पक्का, पक्का फिर हाथ कराओ। मिलाओ यही बात पे। हैं? हाँ, हम भाई। भाई नंबर देते हैं लड़की का हम। नहीं न, देखा, नवा मेहरारू जौन होत है, उनका कुछ बात अलग होत है। हाँ। अब पुरान बर्तन, पुरान मेहरारू, हाँ। सब बदले चाहत है। बिल्कुल सही कहा तू, दिमाग की बात कहा तू। हाँ। अब मेहरारू के, देखा, एक लड़की के नंबर देते ही। हाँ, हाँ, दिया। घबरा न जवान, मेहरारू के शौकियान है तू, ठिकवाऊ मेहरारू। घबरा ना, अबहीं फोन कराए के इनसे बात करउबे, और इनकी मेहरारू जाते ही बताए दियो कि वह देखा जौन है, मेहरारू बतलात है, दूसर शादी करे जाता है। अरे, कुछ पता है? नहीं तो, नहीं भैया। नहीं पता? नहीं। ओ, तोहका का, तू कारे में माती रहा तू। हाँ। बस सेठो के ध्यान देवा करावा, तोहरे एक जने जो है ना। हाँ। लड़की के फोन आवा बा, ओसे खूब बतलात है। हाँ। बियाह करे जात है भैया। हाँ। हम तो तुम्हें बता दीन, जौन तोहार मर्जी, वह जाता है दूसर बियाह करे। का बात के है? अरे का बात का? चला, चला तुम्हें दिखाई, फोन में बतलात है लड़की से। हाँ। हाँ। चला देखी तो। लड़की बतलात है। हेलो। कहाँ हो आप? अरे, हम फाइव स्टार होटल में बैठे हैं। हाँ। और क्या कहते हैं, ड्राइवर हमारा हमारी गाड़ी पे बैठा है और यहाँ खाना पीना चल रहा है बढ़िया। शादी भा खाली है? नहीं, शादी तो नहीं हुई है अभी हमारी। हाँ। अभी हम बाल कुंवारी हैं। ब्याह करबा? हाँ। पिछवा ला